अरे भैया, 1 मिनट का हमें मौका ना बा। का तोसे बतइबे करी यार, पैसा लेके हो तो आवा अपन ले जा भाई। समझ गया कि ना समझ गया? हे हो। का रे मलकिन, ई बैग वैग उठा के तै कहाँ चले रे? बहिनिया राजू हमार फोन केहे बा, आज एक हफ्ता से रटे बा। हाँ। कहत बाटे, "आउ, आउ, आउ," त छोट है, कबहूँ अउती नाय। हम कहे, "आज चला, चली, चली, चली।" पगलाओ जिन, रायत बहिनिया हिनिया किहाँ जिन जो, यहीं बोलाई ले, हम जानत है कैसे वो रहत हिन, कौन स्थिति में हिन। चलबा कि नाय, कौनो स्थिति में हो, जब वो बलाए हईन, इतना खुशी मन से रटे हईन, जीतुआ के पूजा आई बाटे के जान वही बिने बलाए होई, चला। न जाब। राजू, हम तोहार जब से बियाह भव तबे से बखान करित है, हमरे मुट्ठी में रहत हैं, जैसे कही तो वैसे ही करत हैं। अब कावन जवाब हम बहिनी के देब, न जाबा त? नहीं, नहीं, चलो, चलो, नहीं तो उल्टा पुल्टा सोच लेही ना। तब तोहार इतना बखान, इतना बखान करित है कि हम बोले लागित है ना। हाँ। आरी बगले वाले रार पनोसी उनके जुट हमार मुँह ताकत हन, बहिनी इनकर दुल्हा केतना मानत है। अच्छा गुड़िया, चला, लावा हम बैग एक धर ले लेत है अपने ऊपर। चला। कौने गाँव हो? अरे वो खरपातीपुर। खरपाती। बड़की बहिनी है किहाँ चलते। अच्छा, खैरुद्दीनपुर सबसे के जौन लगे। हमार बड़की बहिनी है बा। हाँ, हाँ, जान गए। हाँ। कब्बो हमहू के ना जाए दुहू। चला, तोहे का जाए दे, बलावत हन, चल था। हाँ, चला उठा। अरे बाप रे बाप। जमत है कि नहीं आई हम? नहीं, नहीं, बहुत जमत है। हाँ? एकदम, एकदम। हाँ, बखानी थे तोहे ने। हाँ। अच्छा, गटइया में ना पहने अरे है। चला, ऐसे हमें सुंदर लागत हो। तोहे सुंदर लागित ना, लेकिन सब का कहे, रुका पहने आई। जा, पहने के मन बा, पहन ला, हमरे तो मन ना बा। अरे, सब कहे दुल्हवा मानत ना है। अरे बाप रे, अब चली गईन झुमका लटकावे, तब तक हम बैठबे करी। अरे मलकिन, अइबू हो? आ ये हो, इहे राजू चूड़िया दूसरे कलर के पहन ले है। हम ही कहत है ना, हाँ। चश्मो तो निकार देते। काहे के? चश्मो तो और कुछ ना, चमकत बा। चमकत? इहे हम ना रहा, बाजार से मंगाए फैशन में, तू कहत हा चमकत। अब चला निकरा, खरपातीपुर यहाँ ना बा। अरे ऊपर लगा लेत है। हाँ चला ऊपर ही लगा ले, चला। त टेम्पो से चलबे, गाड़ी से चलबे, कैसे चलबे? साइकिल, तोहरे मोटरसाइकिल चलावे के सहूर ही नहीं। हाँ। जैसे कि हाँ वैसे चली। चलता हमार मन त ना पैदल ही निकर चलित। चला। बस कई लेत, चौराहे पर से निकर चलित ना। चला। अब। मीठा उठा ले ली है। अब मीठा गए। मोबाइल ले है ना? हाँ, हला। हाँ, चला, फोन पे से काम चल जाए। चला, ठीक। हे नजरात न हो, रची करिखा लगाई देता कता। मनसेधु आगे रहा त मेहरारू चलता कहाँ जल्दी जल्दी? हे मलकिन। हैं? अरे भाई, हम लेहे लेहे ना बोझा ही थक गए, तनके तो हई ले चल तू कुछ दूर। अबे बहिनी, औरे जाए के होत ना, दुई बैग दे दे त लाद लेता। अब हमरे बहिनी के इहाँ जाए के बाटे, त तोहर जंगला जर के बा, फूकैले बात करत है। का रे मलकिनिया, जवन माल मटेरियल मिले त कोने अपने गठियैबी और ढोई हम। तो जीजा हा, चला तू खर्च बर्च करा ना बहिनी, औरे जात है तो माल मटेरियल पाइप तोहे दे दे क्या? का रे माँ, का रखे है इतना वजन बा? अरे चट साड़ी रखे है और का रखे है? अरे चुड़ैलिया, तो कहत रही हमरे साड़िए ना बा, आज कहाँ से इतना साड़ी होई गे रे? ई डगरिये मार खवासा बाटा का, मनई नाई चलबा, बेलना नाई ले है, नाई दनकाइन देइत हम। सड़िए नाई बाटे। रहब वहब दू चार दिन त काऊ पहिने अब न लेके चलब त। रहाई चलत हऊ, चला हम सजवई तक न खींच के लेके आइत काऊ। वो तो अच्छा। हमार बखान कर रही तब ए बिदा तोहन लियाई चलत हई, नाई त हम ज्यादा वजन होई न त हम ले ले जरत बाटा। ला, ला ले ला अपन। हाँ? ले ले। अगर आज के बाद अब बहिनी के यहाँ अपने कुछ लाद के ले गयो ना, तो हम तोहर मुँह हमार चप्पल रहे, बताए देत हई। बहिनी के तू देख, हाँ? हमरे जरबई कर। भुला जाब हमार स्वामी है, सैया है, बलमा है। हाँ। कुल हम भुला जाब। अरे, त हमहू भुलाई जाब, हमार सजनी हऊ, हमार बलमी हऊ, हमार अर्धांगिनी बहिनी हऊ, भी हमार नदी मेहरारू झाड़ू हऊ। अगर चार बोरा लाद देत, लेके चल दई हैं। और बहिन त हमार आवत करत धरत। एक हमार बैग बड़ा करत है कि घरे घरे हमार शिकायतियत बतलात है तोहार बहिन। जेके तू न लुक्की लगाई दे। चल। चला नदी गाड़ू लेके चला, जब तू बोलबा करबा तो चला लेके। बाप रे कुछ बाप। लोड रहे त कम बोलबा। इतना तेज खींच देत बा कि, अरे माई। आवा चला। पहुँच गए हो, देखत हा। नस्का चेंज नाय हो जा हा त चला अगवा अगवा चला। का रे, एक बात हम्मा ई बताओ, तोर बाबू कुली बहनियन कौने कौने जगह करे हनी, कोलिया कबरे कहीं चले के पड़े। अरे गांव देश में रही हैं, घना बस्ती रहे, चोर चहरी ने आई हैं, और कौनो काम हो जुट के सब होइ जाए, आग ओग लागे सब जुट के बुताए ले। हमार बाबू ठीक है, तोहरी ना एक लाइन कह दें, चोर आवे बंदूक सटा के ले चला जाए। अच्छा भा, हम अपन फोर व्हीलरवा ना लाए, नाहीं ती कौने कौनी जात न। बस करा, बस करा, रान पड़ोसी ने कान होए सुनत होइहैं, फोर व्हीलरवा ना लेके आए। आवा। तोहरे ना दिगाड़ू फोर व्हीलरवा हो तब का, ऐसे चली बसे कहीं? कब से घंटन से पैदल आवत है। अच्छा बताओ, फोर व्हीलर हौ कि ना हौ? हाँ? उहे, उहे जौन बाटे ठेलवा ढोवत है। ओकर ना बात करत है, जवन अपने सड़वा बा। चार गोड़ बा कि ना ओमा बा? ना दिगाड़ू बैलगाड़ी के हम आए। अरे बाप। चल, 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 तब वही लाए हई, तबे त कहत हई। हम सोझे बोला, मनाई कि नहीं। अब तो रिश्तेदारी आई गया। हमार बहनी का कही, कहीं हम इतना बखान करी थे और तू हमका रिझावत है। आव, अच्छा, चल, चल, घर दुआर खूब चकाचक बा ना? अब जवन बा, बा, घर दुआर से का मतलब? अरे, तो रहा वहा के व्यवस्था चाहे न रे। अरे, अपने घर जिंदगी में ना रहता का? अरे बप्पा रे बप्पा, अब आदत बन गई ना, कुल बिगड़ गया, हरदम पंखा शरीर की चाहत है, ओहदा होई गया है रे। आधी जगह बोल जात, चल। हे मलकिन, हे मलकिन। का हो? जब विदाई अरे हो। ये जिन मलकिन कहा, ये मैडम कहा। अब मैडम जी, यहाँ आओ। हाँ। हम कह रहे हैं ना, जब तुम्हारी विदाई होने लगे। ये का बोला था? सोझे बोला। अच्छा, हम कहा था श्रीमती, हाँ। जब तोहार विदाई होए लागे, तनिका बूढ़ा का, तनिका माई के काव लगी तोर बहिन लागे। अच्छा, तनिका अपने बहिनिया के हमरी ओरी इशारा कर दी, 500 हमहू के दे दे, बेल्ट उल्ट हमरो टूटी के बा। यही चौराहे पे जाए ना, बैठ के चार ठे जूता ले ली है और सी दी है, तोहे पैसा मिल जाए, ठीक? बड़ा पैसा पियास धाए बाटे ही, चौराहा पे बैठ जूता सी दी है। जब से तू आए हऊ ना, ऐसे छनछनात हऊ हमें देख के, ऐसे छनछनाते मर जाबू। आधी तू हमें देख के आरती उतारत है का? बड़ा नाय मानी देता, वो तो हम अपन इज्जत के मारे बखान कई देइत है। चश्मा लगाए लेथिन, सोचथिन हम हीरोइन लागत है। देखा ना, दिगाड़ू बताया जिन, हम रोज चश्मा लगाई बताए है। हम बताए देब, आँख खुलाए बाबा। तो फैस आँख खुलाए है। हाँ। तोहे बूढ़ नजर आवत है। ऐसे चढ़ ले। हम सोची तब 18 साल के हम छोरी लागी थे। हाँ, हाँ, लागत हो। यही कहीं चल ले, ये थन घरा कहत है। हाँ, पहुँच गए, चला। अच्छा। अब जिन बोला एक बात। ठीक। आवा हो, है दीदी घरा हमरे। हम आए रहे ना। हे मलकिन। दीदी! का हो? हम कहे आवत आवत थक गई, कह दी तनके चौचके पानी पिए ही। चला ठीक, तोहे माठा पियाई दे। ए दीदी! लागत हमार दीदी घर में नाइब का? दीदी! बिना परमिशन के हालत हो ना, चोरी लगाई देही। अरे चोरी लगाई दे, हमार बहिन है का चोरी लगाई दे? हाँ। दीदी! एमे देखी बा का? ए दीदी! ई घर में नाइब, लागत खेते बारी चली गई। जीजो क्या? ना है न? जीजा परदेस रहत हैं। अच्छा, चलो। बुढ़ाई दे उनके और लालच चापे बाटे। अबे तक कमाते ही हैं, तब उन्हें पलस्तर पलस्तर होई चाहत बा। पियत हन ज्यादा। हाँ। हाँ, बचाई नहीं पाउते। हाँ। कतौ हमार दीदी खेतवे बारी ब्या। दीदी! दीदी! पतोहिया ना देखात। दीदी! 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 ए नती काड़ू, ये का मारत है, हाँ, मारत है? दीदी के यहाँ चोकरत हैं जैसे नैहरे आए हैं। तोर मौती आवे। हम, अरे लोग। का हमें मारत है? का मारत है? अल्लाह चला जात है। नहीं, मार के लेके चला। तोहर नदी काड़ू हम बखान के है, तू आए हमरे दीदी घरे मारत बाटा, हमें मारत है। कहाँ हमार बहनिया हरिया चल रहा था? हम हेया हई पकड़िए के तरह, हे बहनिया, इहाँ आउ, आवा, एहरे हवा बतास लागत है। आउ। अच्छा, अच्छा, इतना चिल्लात है, कुंभकर्ण भई हउ, सोवत हउ। आउ, ई हवा के मारी सोए रे, ठंडा रहा तनिक। नदी गाड़ू हमें मारे है ना, चलत है दीदी से बताई थे। अरे, हमार रनिया आई गयो। अरे, हमार बहनी, खुश रहा, जिया निके रहा। करे तोरे ढंग वंग बा कि ना रे? आवा। बड़ी बहिन है। बैठा, ना? बैठा, बैठा। तो गोड़वारी बैठे के चाहे, तो मड़वारी आके बैठी जा। बैठा, अरे बैठा, बैगवा हमार दे। दा, दा। तो ज्यादा ही सहूर बतावत हा, देखत है। बैठ जा, बैठ जा। वहरे बैठा, तू गोड़वारी जिन बैठा। खुश रहा। जिन गोड़वारी बैठा। नहीं, नहीं, हम गोड़वारी बैठा। नहीं, वहर बैठा। तू बैठा, बैठा। नहीं। बैठा, बैठा, अरे बैठा। ए माई। नहीं, यार, अरे बैठा। ना। माई आई रे, बड़ी बहिन याद आई जाथिन, काउ बताई। तोका देखी त ना, हाँ। माई याद आवे लागत है। हाँ, दीदी, हाँ, हाँ। ए बड़ा जिद के हन कान भुइये बैठाए दे तू, भुइये बैठाए दे, गदोरिये में दे माटी चाटा करे। अरे राम रे राम। अरे जानत हो, निहोरहे के, अब काव कही? काव निहोराए के? निहोराए, निहोराए करत हऊ। छोट तोर बहनोई है, एकर का मतलब है? हमार चलत है, बहुत हमका मानत हन, कहा ना। चप्पल चटवाई दे और तो बात छोड़ा, नीचे बैठावे तू कहत हऊ। नहीं, नहीं, ओहरे बैठावा, ई कुल जिन। अरे हे दुल्हनिया। ए, धान चारों ओर भरा हन, कतौ जाता, अजूरी पी लेता। दुल्हनिया रे, आवा जल्दी, तोर मौसी आई हईन। दुल्हनिया बाटे? दुल्हनिया बा। ई लगे कर पनिया ले आवे। दुल्हनिया के बलाए, नदी के और जा धनवा में पी ले। अरे बाप रे, चारों ओर मौसा धान। का? हाँ, हाँ। पालागी मौसा। दूधो नहाओ पूतो फलो, जुग जुग जिया, जूता सिया, पैसा मिले बिटिया हमें दिया। कहाँ मिलते बा पैसा? एक इनकर बेटवा ढंग के कमाते त हम अपना है मौसी मौसा। अब का बताई? और मौसी ठीक रहलू है ना? हे पतोहिया। हाँ। जाती तनिके कुछ। हाँ, ठीक है। अरे मौसी, पानी उनी पीबू? जा पानी वानी लेके आवा, कब से आवत है रास्ता चल के। करे बहिनी, हाँ? कैसन मथवा बिंदिया ना लगाए बा? ना लगाए, गिर उर गई हो। ए मौसी, बताई ना, झाड़ू लगावत ले मार गरम हो भर रहल, ऐसे कह के पोछलिए त लप दे बिंदिया गिर गेली नीचे। 5 मीटर साड़ी संभार लेत हऊ, और नान भर के बिंदी तू ना संभार प्याओ, कैसन पतोह ले आई हो? पतोह हमार बड़ी नीक बा। ए, चुप रह तू। ए मौसी, बैठ, पनिया लेके आवत है तो। जा, जा, पानी लेके आओ, लेके आवत है, पानी बतन के। पियाओ। का जानी कौने आँखी गई रहू देखे। हम तो बियाहे का है, तनिके सुघई देखे रहे, ऐसन सकल सूरत देखे होइत न, त हम बियाह केतना उरहा न करे देत। नाही बहिनी, ऐसे ए मौसी, हे ला घरे के बिस्कुट बनौले है, घरे हमरे सहूर बा न बिस्कुट बनावे का, वो बनाए है। घरे बिस्कुट बनवत हो? हाँ, मौसी। अरे मोरी माई देखत है रे, कुल चूटी ऊटी, अरे बप्पा रे बप्पा। का रे बहिनी, ये चूटी तोर सखी है का? नहीं, नहीं, चूटी उधरियान रही, उही धई दीन, तबे चढ़ी गई हैं। ए बचवा, हम पानी न पियब, ठीक बा? नाही, नाही। मलकिन, तू न पीबू, त हमहूँ न पियब। हमार मन भरत ना, चुप रह पिया तू। पानी पिया। अरे, कहीं चुटिया है, देखा लेके आवे में चढ़ गया इन्हें। अरे चुप रह तू, तोहार पतोह फुहरी है। अरे नाही अरे मौसी। चुप रह तू। हे मौसी, देखा, चुटिया जनते बड़ मिठाई के चीज है, ये अब परी गई नहीं तो का होगा? का मौसा कैसे थूकत हुआ हो? पी ले, पी ले, हला। पी ले, पी ले। अरे, अरे। मलकिन, 12 बे खे। नाही। 12 बे, 12 बे। नाही, 12 नाही मौसा बे। कौने आके 12 नाही बे, चूटी है भाई, लेकिन चूटी जुठार देहेस। हम पियब ना, पतोह लियाई है फुहर। हम अपने बेटवा के बियाह करब, देखो। अच्छा ला, छुच्छे पनिया पी ला। हाँ, छुच्छे दे दे। अरे मलकिन। अरे माजे माजे ना भाई। साहिब, कुल माटी उधरियान बरे। एम भात लाग बा। का मौसी, पी ले तू, ना उतना ले मौसी, हमार पतोह हम माजे पता, बाटे साझी है। के बर्तन माज के सुती ले, सबेरे हे फिर से हो, खंगारी। तोहरो माई बहन फुहरई हैं, तू ला पी ले। ना, ना, तू रामन भरत, हमरो अरे, भरत। तू बचपन में पिए है, ना, दा ना। बचवा एक का हम मार ले। मौसा, दुइये ठे बिस्कुटवा खींच लेता ना, खाए ला। करे? ए, चुटी माटा वाला बिस्कुट देत हऊ तो खाई। अरे मौसी, काहे ओ तो रोसियाए आधा वो हमके मारी कहत रहे, खाए ले, खाए ले। हाँ, वो मन आ गिरब, द, मन सादा पानी पी ले। लेकिन हाथे छुए देखत हऊ। अरे हथवा मर साफ कैसन नाखून में इतना बड़ा बड़ा रखाए है रे, साफ ना कर सकती के तोरे हाथे के पानी पिए? मौसी, पतोह हमहू लियाइब। देखो, ए मौसी, चम चम, चम चम नखकटनी से चमके। काटे एको नाखून ना बढ़ल हो, एको हमार नाखून। पतोह इहे बा, हमें त पसंद बा बहिनिया, जब तोके ना पसंद बा, त तोके त राखे के ना बा, पसंद बा हमें राखे। अरे, अरे, पतोह ना, चुप रह तू। फुहर है, फुहर। बेटवा करम फोर धो, ऐसन पतोह, और कैसन करियई साड़ी पहिने थे, सुहागिन मेहरारू कतौ करियई साड़ी पहिने थी। अरे बहिनिया, सुन, एक बात बताई, हमार पतोहिए तनकी उज्जर उज्जर रही, करियई सड़िये में तनकी जमत है। मलकिन, एक बात कही? बड़ी उज्जर बा के, बड़ी उज्जर बा हो, जैसे जोन्हरी क भुट्टा दाना भूजब वैसे हे बा। मौसी, अब तो जमाना अगल के करिया गोर देखत हो, जवन जेकरे पर निक लागत ओके वही पहिनत ह। मौसी, अब कैसन गटाइये में अखी धागा खाली पहिने बाटे, मंगलसूत्रवा कैसे नाय पहिने बा? मौसी टूट गल, बनवावे के देहल ह। अरे, ये कौनो बात है? संस्कार ना बा। संस्कार ना। अरे हमरी बहिनी में करे मंगिया में सेनुरवा देखत आया हो। मौसी, सेनुर लगइले, देखा, सेनुरौटा में कम सेनुर लगाई। अरे बहिनी, लगाए बल्कि तोप ले तू ना देखावे के मन बत। और आधी मांगी मैडम जी, सेनुर पहिने हैं। ए मैडम जी, तोहार पतोह आए त ऐसे पहिनइबू? अरे हमार पतोहिया इहाँ से इहाँ तक न पहिने, घरे में न रहै देब। भर मांग पहिना है। भर मांग। और काने में के इतना इतना यहू आर्टिफिशियल। अरे बाप। हमार पतोहिया है, देखा, गरीब घरे कह देहन। जैसे छोट के निक पहिने है, ऐसे अपने पतोहे पहिनाए। ई काउ लटकाए बाटू? और एक बात कही, मनबे कि नहीं मनबे? काउ? इनकरे बेटवा के मुँहे के ना परे। तनी क्यों ना? अरे, इतना ही न्याय हो। का? बहिनिये के ते बोलत ना, हमार बात ये तो खराब लागत का? खराब ना लागत। जब हमारे संगा रोज बात काउ कहबै। चूड़ी देखत हऊ, एक हाथ में चूड़ी, एक हाथ में बटवाई ना। इहे कहा जात रहे, कैसन एक हाथ में घड़ी लगाए बाटे। ए मौसी, रील बनावत रहली, जानू। अरे बापा रे बापा, बाबा भाग चल। अरे हमरी माई, वीडियो लाइन बाई। अरे मोरे माई रे माई, ये कौन घरे बियाह का? अरे बाप रे बाप। अरे हमरी माई तो देश दुनिया चारों ओर गन्हाउ गई होए। अरे नाई, आजकल तो सब बनावत रील, हमहू बनाए लेला नाच गाए के तनकी। रील वाली, रील वाली पतोही घरे हम रहब नहीं करे, आँख से छुआ खाब वीडियो बनवात है। अरे का मौसी बना दे। पतोह घरे में रहे चाहे तो वीडियो बनवावत हो। के थम ना बा। ऐसे बस फंस गयो, फंस गयो बियाह कई के। चला बनोई, जब तू करबा बियाह त आई तोहार पतोह देखब, अच्छी रहे, संस्कारी रहे। चल हमार जौन बा। हमार पतोह देखबू, देखता ही रह जाबू जवन बियाह करबा। ए मौसी, तब जब तक जोड़ पार के रिश्ता न मिले ना, तब तक करब ना। चला ठीक बा, हमार तो जौन मिले के रही मिल गई। अब भला तोहई सब अच्छी लियावा, कौनो बात ना है। बतावा। अरे मोरे माई, बराबर आई बैठी है। अरे हमरी माई रे माई, कवन एकरे गुण सहूर बा, ऐसे बैठाइबो? अबे हमार पतोह हो तू बचवा ना, लात से मारी ते मुँह से माटी ले तू भक घरे में जा, तू पीढ़े लेके बैठ तू। हमार चलत एक आँख मार दे, देख ले, एक आँख मार दे। सहूर सीख ले, मार दे। अरे मौसी, आजकल का बोले, बहिन, बिटिया, बेटी, बहू एक सम्मान है, तो कैसे हम भूई बैठी, तू लोग तड़बड़ तड़बड़ मुँह चलत बा। आय हो माई। कहा, मार मन का तक सुधार के जाई बहिनी। अरे राम, बहिनिया। का मौसी, तू ऐसा ना हो, पहिले जब बुढ़ौती में, मतलब आधा जवानी में ऐसे ना हो, पूरा जवानी में कैसे जाए दे। अब हमार बेटवा 14 साल के बाद, 6 साल बाद बियाह करत, देखो, जमन बम प्लेट दुल्हन लियाए खा फिर। अरे, हमरे बेटवा के सब पाही, पागल है, कहाँ जोड़ लगा देते रे? हाँ? हमरे पतोही के सब कॉपी कई पाही, हमरे पतोही ना रही। ए मौसा, का खराब हम सब कहाँ है, ये सब कहाँ है? सोचे चलत है उनकर पतोह आई बाटे, अच्छा अच्छा बनाए खियाए खाब रहबे दू चार दिन। रहा मौसी, हमरे कुल बना। अरे छुअत भाई तोहां देखत आऊ। तो का गोबर पाथ के आल है का? नहीं, गोबर पाथ के आल है, गू पोत के आल है। ऐसन पतोह देख त हमार जीव जरी है, सहूर एक ए भाई, ही लागे भाग चल, हम खाना पीने के आते ना खा। अरे ऐसे काहे मौसा, मुर्गा बनावा थी, खाई लेता। ना, ना, ना। अरे हमारी माई मांस मदिरा वाली है। अरे कैसे त लिया काहे हम आए? अरे इनकर बेटा अरे हमार बहिनिया नाई ऐसन रही, लेकिन हमार बहिनिया बदली गई बे। अरे एक चीज तोके ई बताई रे, हाँ देख, नकिया में एक फुरकी खाली पहिने बा। कैसे अपन पतोही रहे, हाँ? अरे मौसी, जानो तो हेत्ते ते के लटकावत हो, ना निक लगत आजकल फैशन में सब। 5 साल बाद देखो, हमारा पतोह आए। बरबर हो, कैसे नगवा कुल छिटकाए। कुल कटाए है, ब्यूटी पार्लर ना बेकरे के थौ ना पानी में आवा, धोई ले, छुई दे। अरे बाप रे बाप। ब्यूटी पार्लर में। का तू छुई दे था वो के? अरे रे रे। हे बहिनी, आज जाए जिन, चल, हमार पतोह बाटे, निक निक बनाए, तनकी निक नेवर, खाए पिए, आराम करे, उही हाथे गोड़े आई है। चल, खटिया उटिया दसाई दे, लिया दुल्हन, खटिया उटिया दसाई दे, हमार बहिनिया ही सोवे तनकी, आराम करे। ए अम्मा, जाते तनी झाड़ू ओड़ू लगाई दे निक के। लगाई दे, हाँ। एके चदरा लेता हो, दसाई दे, तनकी आराम करे। ए मलकिन, ठीक है, जा, रुकबे, तोर मन बा रुके के? एकर अच्छे वाल देख के रुके के इतना मन कहत है। अब जवन तय कहबे, उहे महू करब। जात है तनकी झड़ुआ लगा के आवत है। जा। पनिया लेहे जाई तब तो बिस्कुटवा तो नहीं खाई है। हाँ, हाँ, ले जा, झाड़ू लगाई दे। और आज हमार बहनिया रहे तनकी, चल बहनिया, बैग वैग धई देत है। चल तनकी डोल हिल के देख लिया जाए अपन घर दुआर। अरे जा, हम देखत है तोहर घर दुआर। अरे मलकिन, खाबे ओकरे हथवा के बताए देना नियम साथ साथ। खाबे कि नहीं खाबे रे? नहीं है, मैं पानी नहीं पिए के मन कहत खाना खा। ए, हमरे मलकिनिया कहत ना, हाँ? रहब एक्कै शर्त पे, जब खाना तू बनाइबू तब। अरे, हमार देखा था, ई हालत खराब, हम खाना बनाई पाइब? हमार पतोह बाटे, ये रोज बनवत बा, हम सब खात है, बनाई के दे तोहूँ सब खा। नाहीं त अइसन पतोही खाते न खा भैया, हम तो जात है, अगर ये भाव होए। अच्छा, बोन्ना उन्ना जिन बनवाओ कुछ, दूध ऊध होए दे दू है, खाए लेब, और मटेरियल वाला चीज ना खाए के मन का। हमरे दूध तो बाटे बन की है। तब रहाई दे। तो हमने जात है। अरे आज रहा जा, काव जाबा टटकई आया, अरे माटी वही हाथे गोड़े क्या? वही हाथे गोड़े जाबा। सब का कहे बा, हियाँ गरेन हो जोतई आई गइन। ठीक हो, ठीक हो, तब हमने आराम करत है, जा अपन काम धंधा कर ले। करा आराम, हम जात हई। तोहर बैगवा घरे में धई देई। वही मिठाई 1 किलो बा, निकाल लो हो। चला ठीक है, बैगवा धई देई ना। हाँ। धई दे, धई दे। आराम करत जा। मलकिन, तहूँ चला जो साथ में। चला आवा, आवा चली, उन्हें आराम करे दे। तनकी हमरे डोल हिल के देख ले घर दुआर। आओ बहनिया बैठ। का बैठावत हौ, चली अब घरे। भेंट घाट कइ हमरे पतोहिए क हथवा ना खाबू, त हमहीं जाई कुछ बना का खाई तोहरे पतोहिए क हथवा, देखत है कुल सुबह सुबह काम करत ए अम्मा, ए अम्मा। का दुलहिन? कहत रहली ना, झाड़ू उड़ू लगा दिली, बर्तनवो धो दिली, एकदम किचन साफ हो गला। का खाबू बहनिया, जाई हम बनाए दे। जवन कुछ तोहरे होए उहे बनवा, का हम कही इहे खाबे। हे अम्मा, कहत है ना हाँ? कि झाड़ू लगाओ, कहत रहलू, झाड़ुओ लगा दिली, बर्तनवो धो दिली, एकदम किचन साफ हो गल, एकदम चमचम चमकता। हाँ, कुल काम कइ दे हऊ ना, देखी माइक लइ ले। जैसे नवोदय ना सब पढ़त, वैसे तो हूँ कहा। ए मौसी, हमके कहीं जाए के बा, यही से कहती। कहती अम्मा हाँ? कि हमार जौन नयका सुटवा सिवौले रहली ह, हाँ, हाँ। जौन चूड़ीदार रहल लंबा के, खूब हियाँ ले हथवा वाला, का सुटवा रखले, ओके पहिन के हमके पार्लर जाए के बा, एब्रो बनवावे। पार्लर में जाबू? हाँ, तनी बैगो ओथम धरे है गोदरेज में। करे बहिनी? का बहिनिया? ई का बकत बा, कैसन सुटवा? अरे ए मौसी, हम सूट पहिन के बजारे जाई थे और बार कटवावे करेला, एब्रो बनवावे करेला, थोड़ा फेशियल करावे करेला, ब्यूटी पार्लर जाए के बा। कैसन एब्रो या ब्यूटी पार्लर का हो? ए मौसी। अरे बहिनिया, इहे कुल जमाना ही बाटे। अब के पतोह हइन, बिटिया हइन ना, कुल हाइब्रो बनवावत हिन, इहे बरौनिया सेट करावत हिन। अरे मारा कमन पतोह तू ले आई हो नचनिया पदनिया। अरे ए मौसी, तोहू त एकदम झकास लगत हो, एक बेर एब्रो बनवा लेबू ना त एकदम लल्लन टाप हीरोइन लगबू। ए जा तू। का होई? मौसा ना मार गिरिया जाई है जौन अरौनी बरौनी चक्कर हम परत। फालतू फालतू बात अरे मौसी, देखा तू सांवर हो ना, अब्बा फेशियलवा करा दे, एकदम ना बरत गेलू, एकदम हेमा मालिनी हीरोइन फेल कर देलू तो कह दू। आ चुप रह, नहीं जाई ऐसे। तब जाए हम, एम्मा जाते सुनो जैसे लागत बाटे कौनो स्कूल में प्रचार करब, तार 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 बोलत बाटे। ए अम्मा, का मौसी के चक्कर में पड़ी हो? बताओ तू सुटवा कहाँ बा, हम जाई पहिन के निकली, सजवा के और हमका घूमे लिया जाइए। कैसन घूमे जाए बहनिया? अरे ए मौसी, हमरे ये नहीं है ना जल्दी। अरे मारे धान लाग बाटे, जा धान निरियावा, जीवन जीवान मान हो जाए। जोन्हरी भाई बे जा ओका काट छोड़ लियावा, कहाँ घूमे जात हो? का मौसी, पता जेतुआ नहीं रहला ना, तो जाए के बाजार करे, तो सोचली थोड़ा पार्क वार्क में घूम ले, पार्लर वाले सेट उट करवा ले, तो हमहू नीक लगब। चट्टी मेहरारू यहाँ घरे हमरे गोट बनेला, गीत गावा ना होला। हफ्तवा में एक दाँ जात घूमे, पार्क वार्क में जात है अपन। अरे जा बहिनी जा, तू तो हमार बड़ी बहिन हऊ, हमें सब सहूर बतावत रहू। कवन गन्हौरी पतोह लियाई हऊ, हम पतोह लियाई, देखू, ए मौसी। देखू, देखता ही रह जाबू, इतना बम मस्त लियाई, सहूरदार, जितना ही क्या कहा भी खड़ी रहो, तो ही खड़ी रहे, ऐसन पतोह लियाई। और ब्यूटी पार्लर दुकाने हजारे बजारे मोहारन झाके के कहे बजारे जाए के। ए मामा, हम जाती जाए मौसी के बकबका में लेट होत बा। और सूट पहने के बात ही करत बा। अगर कहूँ नाव ले ले है सूट पहने के ना, तो गोड़े काट नहीं आए, खन के गाड़ देब घरे में। पतोहे के मतलब ही है बहिनी, पर्दा में रहे के चाहे। ई न्याय है कि सास से ऊपर होके चढ़ी बढ़ी, वहीं जाब, वहीं जाब, वहीं जाब। जहाँ सास कहे वहीं जाए ना, जाए के नाव न ले, उ पतोहे के मतलब है। नाही बहिनिया, पर्दा में त रहबे करत है, तनी फैशन सी है, फैशन में जात है। चुप रहा, ई कौन फैशन सी है? फैशन मुँह तोप कर रहा है। कुल तो तोप ही रहत है, मुँहो तोप ले दुपट्टा लेके। अरे चुप रह तू। हे बहिनी, हमार पतोह ने हमरे कहे में रहत है, जितना कही तो उतना ही करत है। अरे बहिनी, रहे तोपन ना आवे, तोर पतोह ने त हमें फर्राड लागत बा। बिना हमरे परमिशन के हमार पतोह कतौ न जा सके, न कुछ कह सके। हमार पतोह हम ऑर्डर करी तबे जवन करे के रहत करत है। ऐसन जिन ए अम्मा, अम्मा, ललका सुटवा मिला ले, ये पहन के जाती पार्लर में, लेट होत बा। जा दुल्हन जा। का बहिनिया, तै तो गजब छूट दे है घूमे टहरे के। उ कह दे जा, जात है, कहत हऊ जा, ई नाय कहत हऊ खबरदार से नाय जाए के बा। हेलो, ए मामा, कहती जात ले भुलाइ गेली, आधा रस्ता दौड़ल आवत है, जैतुआ के समनिया लेते आइब। हाँ, लेत आऊ, जा। ठीक बा। तू अपने हाथे गई होतू, लेहे होतू, ओसे का अवसर सामान मंगावत हऊ? अरे बहिनी, जानत हू, दुलहिन बलहिन के इतना दाब डांट ना लगाई जात, तबे दुलहिन बलहिन कहे में रहत ही। अच्छा, चलो ठीक बा, हाल चाल होई कि अब हम चलब घरे, मौका पाऊ तो आऊ एक दिन हमरे की। का रे हे बहिनिया, काहे तई ऐसन करत है? अब तक कही तई बनैबी त खाब, हम जात है बनवे, तब काहे भागी जात? हे बहिनी, पतोहिए गई ने? हाँ, गई। बैठे, अपने दिल के बात बतावत है, तोहरे पतोहिए के देख के ना हमरे इतनी गुस्सा लागत है, घिन्ना लागत है। एक्कौ काम ओकर संस्कार नाय दिखात बा। हम ही नाते तोहरे घरे रहब न जानो, और हमरे घरे एक हफ्ता न बीते तबे तू आओ। ठीक बा? ठीक बा, हम आइब, लेकिन जब तू रुकत नाई हऊ, खात पियत नाई हऊ, तो कौन प्रेम हमार तोहार रहे? जब बहिनी अपने बेटवा के बियाह करबै और पतोह लियाइब, तोहे बलाइब, ठीक बा? तब आऊ। हाँ बहिनी, ठीक बा, हम तोहरे बियाहे में आइब जब बेटवा करबू। देखू, ऐसना सुंदर पतोह लियाइब न, का बताई, सुंदर सुंदर, ओकर सहुरो सुंदर रहे। हाँ, हाँ। लेकिन बहिनिया, हम जौन सपना सजाए रहे न, जैसे कहित वैसे करत है। चुप रहू बहिनी, चुप रहू, रहत पोल बनवे के, हम चलत है। अब हन उनहु गुस्साए जइही, जवैया रहन कचहरी, अउ हम जिद्दिया लिया क्या है, तू फोनवा की हू। अरे, जब कहू है तय बनाऊ ना, तब काहे भागत हऊ है? अब तैयार हो अब गया। तोहर बहिन अपन दिल के बात बताए दे, तोहरे पतोह चाल देखे हमरे रिस लागत, ठीक? चला ठीक है, तब ना रहबू, चला। लबर, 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 लबर करे, न मुँह तोपता, न कायदे से बा, न कुछ। आधा में सिंगार के है, बाधा सिंगार के है न बा, आधी मांगी सेनुर पहिने बा, सूट पहिने त, ई कौनो बात है? चला, तब कौनो बात ना आइबा, चला अपने घरे, तब तो हम चली, हम अपन कुछ काम धंधा करी। चलो, तो हम पहुँचा अब ही लाइन पाऊ है। हाँ, हाँ। एक अब्बे के हाथ रहे, जात नाई मानत ठीक है, ठीक है, चलो, तो हम दोपहर पहुँचाई दे। बहिनिया, जब जात हऊ, जिद्दियान हऊ, तो जा, लेकिन हमार तो मन नाई रहा, तू आज चली जा। चला, छोट बहिन है, हरदम आवा जावा करब, टेंशन जिन ल, जाए दे। तोहरे पतोह चाल देखे न हमार जीव जर गए। बस, तो इहे कुल बतिये। बुलाओ जिन, जब बेटवा बियाह करा, तो झट से मंगाए, और चाहे केहू लियाए के आओ। ठीक है, ठीक है। हाँ। हम तो कहे रहबू, कुछ बनाई खियाई, दोनों बहिन बतियाई। जाए दे तू, हमारे घरे कुल का जाबा, अब बताए दे एक बात ना, अब ठीक है, कहवावा जिन, मुँहे साई चुकोई नहीं करे। हमारे हकी, हमारे पेटवा में रह के बहिन आए, हमारे कवर खाए। चला, छोटके बेटवा बियाह करबू, बढ़िया जब दुल्हन लियाबू तब आई। रात भर दोनों बहिन बतियाई तो चल थई। चल, अच्छा, चल, अब का कही, अब हम तो आए। इनके नदी गाड़ू नींद आएगी, जैसे लागत घोड़ा बेचे हैं, जहाँ रहत हैं वहीं सोवत हैं। ए, ए हो, उठा, उठा, चल बा। चला, तू कितना सोवत है। सबेर होई का? अरे चला, हम छुट्टी ले ले, सबेर हो ना होई बा, दोपहरिया। अरे मलकिन, खवासा रहे न, हम तो घर से खाऊ के ना आ रहे, हम कहे बढ़िया बढ़िया मिले ही खा। अब अपन बहिन हिन काऊ बताइबे कि अरे उनके पतोही देखत बाटा, ओकरे हाथे खाए के मार मनाई नहीं के हाथ। एक रचके नियम से बा, न मांग भर सेनुर पहिने बा, काने में तर लटकाए बा, न बुढ़िया बनावत रही न। अरे जाए देता, बुढ़िया कहे काऊ परेशान करी कुछ और देखे का ताई? हाँ, हम कहे का भा, और कोनो बात बा? सूट पहिन के ओका बाजारे भेजत अरे बापा रे बापा, एकदम तबे ही जिन राव रे। लेकिन हाँ। मनई का कहे, पतोही है कि काऊ है? लेकिन हाँ, जब मिठाइया लेके आए रहे, ओकर त दमवा ले ले। चुप रहता, दमवा ले ले। तोहरे और तुहार आदत न छूटे न। एक बात तोके बताई दी मलकिन, 500 के नोट जब तोरावत रहे मिठाई बिदा ना, तबे हमरे कलखत रहा। हम कहे वहीं मिले तो फिर लिया के ज्वाइंट मरवाई दे, फिर 500 के नोट बन जाए, लेकिन तू तोरवाई दू नोट। अरे ये दी जिन धन का, चला धीरे से। सरवा के रोज देखत रहे सवेरे सवेरे 500 के नोट हो, लेकिन तोहरे नाते हम 500 के नोट तोरवाई दे। आवा। 5 साल बाद। बेटवा के बियाह फाने है, अपने बड़की बहिनी फोन कई के बुलाए लेत है। देखे हमार कितना मस्त पतोह आए और कितने अच्छे, कितने संस्कार से रहे। 5 साल बाद उनके किहे गए रहे, जवन छछुन्नर पतोह लिया है कि देखे के बाद भगता ही भागत आए अपने घरे। हम लगाई फोनवा त। हेलो। हाँ बहिनिया। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। और बतावा। और ठीक बा, बता कैसे हऊ? हम ठीक है, तू कैसे हऊ? एक्कौ दिन मौका फुर्सत नाई पाए। अब बतावे तो है, हमरे बेटउआ के बियहवा बा, कब आवत कहत हऊ। अच्छा, अच्छा, कब परब बहिनी? इहे काल है। अच्छा, अच्छा। चला ठीक बा, हम बिन्नहवइ आइब। केहू के भेजी कि अपने ही आइबो? नाहीं, हम अपने ही आइब। चला ठीक बा, आऊ देखू हमार पतोह, जवन लंबी चौड़ी गोरी मोटी ताजी लियाई है, लिया देख के आई है ने, उतरते मान, हाँ, जनाए हमरे घर में कौनो पतोह बे, और सहूर नीचे से मूड़ी ऊपर नाई करत, और सहूर के बात छोड़ दे। चला रखत है, अइबू देखबै करबू, का झूठे बखानी है। लेकिन बहिनी बहुत नीक हमार पतोहिए बा, हम कहब दुलहिन त कहे का, चिरई की नाई टोय टोय बोलत है। चला बहिनिया आइब ना, तोरे बहिनिया गुण अवगुण कुल हम देख लेब एक दिन में। अरे बहिनी चुप रहू, अवगुण त एक्कौ ओकरे में पैबू न करबू, ओकरे में एकदम पूरा संस्कार वाला गुण बाटे। चला ठीक बा बहिन, ऐसे ही चाहबै करे। खटिया सोवाई के हमार जवान तेल लगाए लगाए रगड़े के देखबै करबू। चला, चला, अच्छा अच्छी बहिनी, बात आओ बा। जरूरी नहीं कि नहीं आई। नहीं, नहीं, होत भी नहीं हम पहुँचब। चला ठीक बा, चली हम तार तेवर करी कुछ। ठीक है, ठीक है, करा, करा हम पहुँचे आई के। पतोही मारे तना मस्त बाटे। ओ फैशनदार दुल्हन उतरू जब कार से, ओ फैशनदार दुल्हन उतरू जब कार से, पौवा तू समारू दुल्हन। कोहबर में जाना दुल्हन पौआ संभाल के। कोहबर में जाना दुल्हन पौआ संभाल के। कोहबर में जाना दुल्हन पौआ संभाल के। सासू का पैर छूना मम्मी समझ के, सासू का पैर छूना मम्मी समझ के। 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 ए फैशनदार दुल्हन निकली जब कार से, ए फैशनदार दुल्हन निकली जब कार से। ओ फैशनदार दुल्हन निकली जब कार से, ओ फैशनदार दुल्हन निकली जब कार से। जेठनी का पैर छूना दीदी समझ के, जेठनी का पैर छूना दीदी समझ के। ओ फैशनदार बन्नी निकली जब कार से। चल तू न मौसी, अब त आ गयो दुआरे अपने हो। हे बहिन, रची ही पतोहिए के रोके रहा, ठीक बा? तनके ओकर स्वागत करे बिने जाए, कुछ तेवर लेहे आए। ठीक है, ठीक है। तोहरे पतोहिया, हमार पतोह थोड़ी फूहर बाटे, इतनी चैंपियन बा, ओकर तनके स्वागत करबे। अच्छा, जा लेके आवा। मौसी, कौनो चैंपियन तो तोहई बाटू। ए मम्मी, पतोह न चैंपियन रहे। कहा थी मौसी के अरो से बाकी ठेकी नाई छोड़त है। हाँ। देखा थी मार चैंपियन मेहरारू लेके आया है, चैंपियन दे। आए तनी साइड होवा त तनी बगलिया, पतोह एहर आवा। दोनों जने का आरती गला। बेटा एहर आवा त। हाँ माई। दुल्हनिया तनके पीछे रहो रे, दाहिने। मम्मी, बहुत गर्मी होत हमरे। थरिया थाम ले। अरे खड़ी रह, खड़ी रह, पाहु, अब्बे चल रही घरे में। ओम जय बाहू रानी, ओम जय बस करा मम्मी, बस करा। बाहू रानी, बेटवा सपूत, पतोह सपूत, ओम जय बाहू रानी, रान रोज मरी है ए बहुरा। रान परोसी के देखत जीव जातई। ओम जय बाहू रानी। खाए के जागीम चूल्हा ओम जय बाहू बस कर मम्मी। रानी। जय हो। ई का लगावत हऊ? तोपला, तोपला, तोपला। अरे बाप रे, मार स्पेशल। हे माँ, मौसी, हमहू के टिक दे तू ना। ये चैंपियन मेहरारू का है। चला। मम्मी, में बहुत गर्मी होता। अरे चला आराम से। अरे का गर्मी होता, चला चल तू ना। चल, चल। चलबा कि नाहीं? खड़ा हो जैसे ठूसा कि नाहीं? अरे बेटवा कैसे ना बोले के। अरे मम्मी, का करी? चैंपियन पतोह लेके आ गई, चैंपियन। आवा मैडम जी, आवा बैठा। का हो, यहीं बैठी? हाँ बैठा, आवा बैठा। देखा, हम जौन कहत हई ध्यान से सुना। हाँ। इतना दिन नैहरे में रहू, उ कुल भुलाए जा, कैसे रहू कैसे ना। अब ये तू आई हऊ, हमरे माई के, हमरे बाऊ के, हमरे भायन के एकदम बढ़िया सेवा करू। अरे नदी गाड़ू, हमरे इतना गरमत बाटे। अरे मम्मी रे। अरे ई का करत? पागल तो ना हो का? अरे। अरे हट जानक ना, हमरे बहुत गरमत बाटे, ठीक हो ना? हमार टी शर्ट लोअर कहाँ बाटे? अरे पगला जिन, ऐसे रहा। बहुत तेज जैसे भतवा तो कुल काटत बा भौरी हमरे। अरे काटत बा, काटे दे, यहाँ अस्थाई रहना तो का पड़ाका लगाई दे तो का। एसिया नाई लाग बा का ये? तबे तो इतना भभकते बाटे। जितना जल्दी हो जाए, लेके आओ मिस्त्री बुलाई के। अरे मम्मी रे, बहुत तेज गर्मी बा। एसी लगवाए दे, तू टेंशन जिन ला, पर कुछ टाइम दे। अरे यार, हम कुछ तुमको समझा रहे, तुमको समझ नहीं आ रही क्या? अरे मम्मी रे, इतना गर्मी हो तो। एक बात याद रखो, ये साड़ी फाड़ी देखा निकाले कोशिश जिन करे। जब भाग नदी गड़िया से भाग, हम ज्यादा दिमाग पहले बात सुन ले, पहले हमार बात सुन ले, हम जात है। हाँ, बोला। हमार माई जैसे जैसे कहे वैसे वैसे करे के बा, अपने मन से एक बात ना करे के बा। कहा के मतलब एको काम ना करे के बा। मतलब हम काम ना करी एको, आराम से रहबे। मतलब यार, जौन माई के उहे करे के बा। तोहर माई का कतक उ है इनका, हम उनकर नौकरानी बन का है क्या? नौकरानी ना हो तो ओकर पतोह हो, जैसे कहे। इतना दिन समय पाल पोस के बड़ा कइ देहेस, अब जैसे कहे वैसे तो रहबे करबू। तो उनकर मतलब उनकर हक रहा करे के। अब हम का किए ता है, हम बर्तन तन थोड़को माजब, ऐसे सिंपल ऐसे लोअर गंजी पहनता, अब जितना जल्दी हो तो भागा यहाँ से। हम जात है, लेकिन फालतू जिन हाँ, जा ना दिगाड़, जल्दी से जा, हमरे बहुत गरमत बाटे। अरे बाप रे बाप, लोअर गंजी हमार कहाँ बा? अब तू सब बोला फोसैते होइए, का का खाबू बतावा? 5 साल बाद हमहू पतोह लेके आई है, अबहन देखा जौन फरमाइश तवन बना के लेके आए। का खात जाबू बतावा? अरे सही बहिनिया, तोर पतोहिया नगद त बटबै की देखत है चमकत। गोर ओर के बाटे। हाँ। अच्छा बहिनिया, कुछ ना, खाली चाय बनवाई दे। चाय बनवा जा, मने के जाए के बा घरे। ए बहुरानी, आई चाय बनाए आवा बेटा त। बहुत निक से बोलावत हूँ मौसी, बहुरानी नाम धरे हूँ का? अरे पतोह के बहू कही जात है, नाव धरे है। अच्छा, अच्छा, अच्छा। हमरे अम्मा भी हमका बिट्टी बिट्टी कहत है। ला बूढ़ा, हला बिस्कुट पहले पकड़ा। आय हो मम्मी, ए मम्मी, ई का हो? ई कौन संस्कार हो? का अम्मा? अरे उ का है ने, लड़किया हो परेशान रही तब अरे बाप रे, बेट कहत रहो ये हम परेशान हइन बहिनिया। नहीं, गर्मी हो, जा बचवा, जा। ए, देखा, हाथे में गर्मी हो गई, हाथे में लेके आवत हइन बिस्कुट। तोहरे खोरी प्लेट ना बाटे। है देख कप ऐसे ए बुढ़िया, ऐसे चलावेला, वो तीन उंगरी बोल के तोहरे बहू खात है कि चाय पिए जौन मार, मार, फेंक दे, फेंक दे। उंगरी। तोरे हाथ में ना पिए, फेंक। छी, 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 छी। अरे बाप रे बाप, ई बतावा अम्मा, ई कैसे चाय बड़ी संस्कारी, बड़ी सुंदर तोहार अरे का है बहिन ना, जैसे कुछ एकरे ऊपर ही बवाल बाटे। तब फुकाई भरे में बवालो चढ़ गया। अरे पहले वो महतारी बताए रहे। हमार पतोह इतने निक से कुल चीज कई के, इतने अच्छे संस्कार से खाना दे, तब छी, छी, छी। अब कैसे खाबू? तीनों हाथ चाय हम बोर के लेके आइबे। अब पी लेबू, अब न छी छी करबू। पनिया गिलसिया में दे दे, मौसा ऐसे हे दुल्हन, हे दुल्हन, तू खा ले, तू खा ले। अरे हटाओ, तू ना, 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 हमार पतोह छुए ना। इतने निक हमार पतोह देत रही। आगे जवन चीज जाए, ओकर अपमान ना कइल जाए। अरे तो तू अपमान कइ के आई हो, इतनी सुंदर पतोह, इतनी संस्कारी पतोही के। पहले शांत रहो, बहुत ज्यादा बुढ़िया बोलत थी। अब देखो, अब मजा आया तो है। बड़ी संस्कारी पतोह। मार कब्बे। दुपट्टा मंगा ले, जा। दुपट्टा, इतनी गर्मी में कहो, हे मौसी, हम तो माने ऐसे रहली त हमके कहत रहलू, दिमाग चाटे, पर, पर, पर। ई कहाँ से बुढ़िया मेहरारू लेके आई हो? ऐसे ना कहे, मौसी आई। हम मौसी, हम ठेठौआ भाषा नहीं बोल पा रहे, हमें खड़ी हिंदी आ रही है बोलने में। ऐसे ना पहने, जैसे पहने हो, कहो, ये ऐसे हमार तो साड़ी में रही। नहीं साड़ी पहनेंगे हम। छी छी करत रहो, खाली सूट के नाम सुन के। वो स्कूल में पढ़े ना, उहे आदत पड़ी तो ये आदत पड़ी बा। नहीं है, ऊपर से चिल्ला रही है, पता नहीं क्यों, मतलब कि हम ड्रेस पहन लिए। ऐसे ना बोला कि घर में जा। अड़बी चढ़बी बोलत है, सूट पहिर के आई है, हो देखा। ना दुपट्टा ना मूड़ वैसे खोल के। दुपट्टा कुकुर ले भाग गा रहा। कुकुर ले भाग गा। संस्कारी पतोह ले आई है। सूट पहन के जात रहली पार्लर में, तोहार पतोह तो जींस पहनले बा हो, जींस, जन पिछवाड़ा, अगवाड़ा एकदम सट्टल, सट्टल। आ देखा, बहुत ज्यादा बोल रही है जींस, अरे बाप रे बाप, हम तो खियाला इनकी पूरी शरीर तुम्हारी खुली है, इसको तो पहले ढको। अरे देखा, ढेर मत बोला, तोहार सास गा रहनी, हम तनकी से ऐसे रहली, हमका मार गरिया उन्हीं, ये सब देखो। हम हेतना, अरे, घूंघट में रही ले हेतना। पतोह हमार बेइज्जत तू सब का करत हो? खुले हैं तुम्हारे, हमारे क्या खुले हैं बताओ? हमारे पतोह बेइज्जत कइ के आउ, कहू, छी, छी, तोरे हाथ पानी न पियब, तोरे घरे खाना न खाब, जोतई भाग जाऊ, हमरे अबे तक तलफत तोहार बात। अब अपने पतोही के देखा, छी, छी, चल पतोही, चल। सेनुर पोते हैं ना। अरे, कहने, हमार बेटा वो कहत ऐसी रहा करो का पसंद है। चुप रहा। तोहरे घरे तो हम पानी न पियब, चाय और बिस्कुट खाए ए बूढ़ा, इसको भगाओ दोनों लोग को। आज के बाद तू अइबो मत करो ऐसे ना बोले बहू। कौन है ये? अरे मौसी तोहार लागत है। अड़बी तड़बी बोलत है, कौनो संस्कार के प्रभाव ही नहीं आइबे। अरे हमसे कहा, हमरे पतोहिए से का कहा था? अरे गोड़ धरे, हम जेठान लगत रहली, हमार गोड़ धरे के चाहत रहल। हम बहिन रहे, हमही कहे हो तू, हमरे पतोही के इतना फुहराई के आऊ, अब हमरे ना खलता, हम यही हाथे गोड़े मार पतोह अपन ले चली जा। हाँ। साड़ी ओड़ी नहीं लपेटेंगे, जानू ना। नहीं, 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 उनकर एक तो हमको नहीं करे। तू हमार जैसे निक बात वैसे रहबू। चलाओ, चली। बैठे, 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 जा बैठी। नहीं। औरा बिस्कुट लेके आइलो, खियावे, हटा। चल अम्मा, चल, चला। नाही, ए दुलहिन हो, ऐसे ना करे जानू। चला, चला घरे में। दुलहिनिया जे घरे में। हमने रहा वही शर्त पे कि जब तोहार पतोह साड़ी पहिन ले, कायदे से बोले। अब देखत है जिनसे में डोलत बाटे, बहिन, देखा चमकत बाटे। बहिन हो जाए दे जानू, चला, चला घरे में, लड़किया ओकरे बुद्धि ना आए ब्या। ए मौसी, तू बनैबू तबे खाब, नहीं तो हम न खाब। जैसे तू चला, हम बनाइब खियाइब, चला, चला घरे में। हाँ, जैसे जा जे, हाथ जोड़त है, चला। चला, चला अम्मा, मौसी आज हाथ जोड़त है। चला। हमरे पतोह अरे बड़ी बहिन है, माफ करा, चला। जवन कहा था, बहिनी के नाता हउए है, का हमने न जाब, जैसे तू तो फुहरा चला, तो इतना तेज बहिनी दनकुना जैसे बम फूटे आवा। चला, चला, चल। चला, ठीक बा, पाल्टी देब। हाँ, भौजइये तो आज सुंदर बा, तनी इज्जत से बोला। हे जी। हाँ, बोला। कुछ याद वाद है कि नाय? का भो? आज शादी के 5 दिन होइ गए और हमें कतौ घुमावे उमावे ले चलबा कि ना हनीमून? अब जवन तू कहा। हमें चले को लंदन। लंदन? पागल हऊ का? हम पागल ओगल ना है जाना, हम सचेत है, तू पागल है। अपने माई की नाई हुई, चूल्ही में गोबर पोते है, वो गोबर पोतबा, ठीक हो ना? हमें ये तोहर माई हमें कपड़ा उपड़ा ना पहने देत है साथ, और वहीं चलबे हम छोट छोट कपड़ा पहनबे। पागल है का बोलत है रे? अब्बे नदी करू जनता ना है, ठीक हो ना? अब हम ई कुल ना झेले ना है नैहरे में, ठीक हो ना? अपने माई बाप का अकेल रहे। अच्छा, कहाँ जाबी? अमेरिका। मतलब तोर मतलब है रुपया के डॉलर में तै कन्वर्ट कइके हनीमून मुड़वासी है। हाँ, अबहिन तोहर दिमाग खुले है। पागल है क्या? ऐसन कौनो जन्म न होए। काहे ना होए? ना, माई एकर इजाजत ना दे। ऐसन ना भा ना, ते तो तोही रहबे तो हमही रहबे, ठीक हो ना? छोड़ छाड़ भाग जाबे, समझ लियन, टकला उकला ना धक फोड़ देबे हम। पगला जिन, माई एकर फैसला करे, आवा। तब माई लेके ही रहा, तब माई लेके रहा, माई लेके फैसला, माई कहाँ जहाँ, माई के फैसला, बड़की माई तू हरे एक बाटी नोखे के, हम तो केहू बिटिया ना है ना। जिंदगी काहे झंड बनाते हो, चल माई लगे। हे बहिन, तू बड़ बहिन हऊ, हाँ, हाँ। समझदार हऊ, जानता ही हऊ, एक दिन हमार पतोह नादानी कइ गए, तो अब कायदे से रहे समझाए है। अच्छा। रिसिया जिन जात जा। हम सब का रिसियाब? हे तोहसे माई। ए बुढ़िया। का बेटा? बुढ़िया। हमरा घूमे जाए के है। घूमे? हाँ, लंदन। जा घरे में, अच्छा जा घरे में त। हम घरे में ना जाबे, हमें बहुत गर्मी होता, घरे में एसी उसी लगवावा। का बोलत बेटवा, तू समझा नहीं पावत है। माई, हम समझावे के कोशिश करते, उल्टा सीधा बोलत, हमें मारे हो रहे झुक के। माई, अब तहीं एका समझाओ, हमार एकदम दिमाग गड़बड़ के रख देबा। अरे बेटवा, एक पीले मान मनाई होत है। ए बुढ़िया। हाथी अपने बस में कर लियत है, तू एक दुल्हन नरम के नाई बस कर पावत है। एलिफेंट रहने दीजिए मंगाने के लिए, हमको इज्जा पिज्जा मंगाइए, हम खाएंगे वो चाउमीन वाउमीन, नहीं तो हम नहीं रह पाएंगे। घर के बनावल बिस्कुट का पानी है पियलू है, तोहार पतो मांगत बा आउमीन चाउमीन बिरगा पिज्जा। जा घर में, जा घर में, तो जा घर में आए तो है। हम घरे में नहीं जाएंगे, हमको बहुत गर्मी है। हम बता रहे हैं, हमको जितना जल्दी हो तो हमको मंगाइए बाहर का खाना। कहो तोहरे शरीरिया में लगाए दे रही। तभी ढकेल देंगे, सही हो जाओगी, ठीक है ना? ओ माई, मौसी तोहके ढकेलत बता। का बहिनिया, का तो देख के लिए आई है? चुप रह तू। ये दोनों लोग चढ़ा रही हैं बैठ के। का चढ़ाए जाते? तोहार सास गरन खुदा हम कर लेनी के देनी के लागत हमारे पट्टीदार ओए, बहुत ज्यादा तुम बोलती हो, तुम बहुत ज्यादा बोलती हो। अरे बाप रे बाप। अरे गोड़वा तोड़ दे, तोहार पतोह। आप किसी करके नहीं ताकना हमको। का? पतोहे के ऊपर हमरे तोहर हाथ उठिया। अभी आपके भी ऊपर उठ जाएगा, ठीक है ना? नहीं तो हमको पैसा दीजिए तो हम जाएंगे घूमने। हाथ जोड़त है, हाथ जोड़त है, जा घरे में। हे दुल्हनिया बैठत। अरे हट तू मौसी, तोहरे घरे में आग लगा, जोर हम अपने घर ए माई हे, जवन कहत बा मान ले, नाहीं त मार ओढ़ दे तो हूँ तोर बुढ़ाई खराब हो जाए। हाँ, नदी केड़ू के डेरवाए में हम आई जाबे। तोहरा मन बढ़ाव लागे। ए, जल्दी पैसा लो। ए बूढ़ा, चाहे खेत वेत बेच दीजिए, ना पैसा हो तो खेत बेच के हमको पैसा दीजिए, ठीक है ना? बाप रे बाप। अपने बाप से ले बिटिया हो। हमारे बाप इसलिए नहीं, हमारे बाप तो पूरा तुम्हारे घर में पूरे पैसा लगा दिए। अरे बहिनिया, दहेज के बियाह कर लऊ का? इतना दिन हमरे पतोही के आए भे, हम जवन देहे हो उहै खाए हो, जवन देहे हो उहै पहिरे हो। लेकिन तोहरी पतोही की न्याय हमार पतोही ए बहिनी, अब जिन बोला बहिन, का करी? ए बूढ़ा, जितना जल्दी हो ब्यूटी पार्लर बुलाइए, हमारे चेहरे में झुर्री हो गई, हमें थ्रेडिंग बनवाना है, ठीक है ना? मेकअप वेकअप करवाना है, देख रही है चेहरा कैसा हो गया है मेरा। नाते बाते के आगे ऐसे ना कहे के। ए बूढ़ा, जल्दी जाओ ना तो मारेंगे, हटो यहाँ से। का मौसी? पैसा दो नहीं तो हमको। नाता रहली है, तोहार तो घर में ही बोलावत। ए, अभी मारेंगे, कुर्सी उठाएंगे ना, सही हो जाओगी, बहुत ज्यादा चढ़ा रही हो तुम। पतोह खाली का यार, तू पगला जाऊ का, माइक मार दू देखा तो। पार्लर जाता, तू इतना चुप ना दिगड़े। दंगा बांध दी हूँ। तोहार पतोहिया देखा का ऐसन चलाए बे। ये बुढ़िया ज्यादा चिल्ला रही है, जानत रहे इतनी नालायक मिल जाए। बॉक्सिंग सीख के आई बा का ढुसुम ढुसुम वाला? तू तो कहू हम इतना दाब के, इतना संस्कार सिखाए के अपने अंडर में लेब, अपने मुट्ठी में बांध के चलाए। कोशिश करत है। ए बूढ़ा, उठोगी कि नहीं? हमहन के मुँह करखा लगवाइया है ने, ए मम्मी। अरे हे दुल्हन जी, करखा नहीं, मोबिल पोत देंगे, समझ लेना, ठीक है ना? बहुत ज्यादा मत बोलो, पेट्रोल निकालेंगे स्कूटी से। जा घरे में। घरे में न जाई। तुम बहुत शर्मा रही हो, कैसे बहुत मतलब, ढकेल देंगे, कुर्सी में से पटक देंगे। अरे बापा, हमरे बहिनिया को ले दे ले। अरे पगला, ए बुढ़े। अरे पगला जे, पगला जे का? अरे ए दुल्हन, भाग बुढ़िया, भाग दुल्हन। जाओ बेटी, जाओ पार्लर लेकर आओ जल्दी से। अरे भाग चल रे, भाग चल अपने घरे। भागो यहाँ से। अरे भाग चल रे, भाग चल रे, मारना रे। अरे मोटी मारना होता ही रे। हट मत गड़े, हट। पगला जे। तोरे वजह से हुआ तो तोरे वजह से। ए बतो, तुम तो अरे बताओ, हमारे भी कई दिन मार है। ए, बुढ़िया, तुमको भी मारेंगे, मार कर ना ले चलेंगे, वो गड़ही में फेंक देंगे इनारा में, ठीक है ना? ई तो कुछ अंग्रेजी बोलत, कुछ हिंदी बोलत लागे। ए माई, तोरे समनवा तो का मारे सड़वा ले जाए, बहुत कूटत है। हटो, चलो हटो। दूसरे के बहुत मजा लेत रहे, बड़ी पदी होत रहे। हम भगवान, इतना हमरे बुद्धि दिमाग तू दे के हमें कैसन पतोह दे दिया, सकल सूरत इतना निक, करतब सौर आइए ने। राना पड़ोसी थूक देत रहे, चार बात कह देत रहे, ना तो रिश्तेदार जात रहे, केहू तन केहू कमी देखी कहीं नहीं आवत रहे। अपने बहिनी के केहू करम ना छोड़े रहे, और अपने बहिनी के आगे हम इतना बेइज्जत रहे। ऊँट जब तक पहाड़ पे ना चढ़त ना, तब तक पहाड़ के कीमत ना जानत। अब ना जानत रहे कैसन पतोही होतिन, लायक पतोही हमरे निगाह में नालायक देखात रही रे। आज से हे भगवान कान धरत है, अब केहू पतोही कुछ न कहबै, कुछ न कहबै।